बच्ची के तोहरे आने? हाँ कल्लू के अम्मा, गा हइन बच्ची के हमरे आने। ठीक ठाक रहत है बिटिया? अरे हाँ कल्लू के अम्मा, बहुत नीक ससुराल मिल गया बाटे हमरे बच्ची के, बहुत मोहात ही ससुररिया वाले। सास तो उनका जैसा लागत है कि अपने हथेली पर रखे रहत ही। कलिया फोन किहन है कि जात हइन तोहरे भैया आने, चली आओ, तो उनकर मने नाहीं कहत बा आवे का। कहत है, "अम्मा, का करे हियाँ अइहैं आने, हम्मे इही नीक लागत है।" उनके ससुरे में बहिनी हीटर लाग बाटे और गैसे पे खाना वाना बनत है। हियाँ चूल्ही पे खाना बनत है, कौड़ा बार के कौड़ा सेका जात है। कहाँ इतना अमीरी है हमरे लोगन, और हुआँ ससुरे में हीटरे के आगे बैठी रहत ही, तो वही के नाते उनके आवही के नाई मना कहत है। हेलो काकी, चाय पी लियो। हे काकी, बुरा ना मानियो, असलियत तो बदियम पता चलत है, 2, 4, 6 महीना, अभी नवा नवा बियाह भा है, तो कुल नीके रहत है। हे बच्ची छोटकी, जितना हमरे बिटिया का सुख मिल गवा है, कुछ पूछो ना। जितना हमरे लोगन सोचे नाहीं रहन कब्बो, उतना सुख मिल गया बाटे। इतनी अच्छी सास मिली बाटे कि उनका हाथे पे लिए रहत है, हाथे पे। इतना अच्छा घर परिवार मिला बाटे, कुछ पूछो ना। अरे काकी, उ तो पता चली जाई, नवा नवा रिश्ता में सबका नीक लागत है। असलियत तो 2, 4, 6 महीना जब बीतत है तबे पता चलत है काकी। अच्छा काकी, हम जात हई। काकी, बतिया बुरा ना मानियो। देखू बहिनी, तोहार पतोह कैसे बतुआत है, जैसे लागत है कि उन्हें जलन होई गे बाटे ई कुल सुन के। ऐसे उ बतियात है, कबो सोझे मुँहे बात करत है उ? रानी के महतारी, रानी का हाल चाल तो सभे पूछी, अब पहली बार गए हैं। पी लो चाय वाय, पी लो। बहिनी, इतना दान दहेज दिए हो, तो बिटिया का इतना सुख ना मिले, तो एकदम बेकार बाटे। ई तो बात है, ये बाटे बहिनी। दान दहेज देवे में हमार बेटवा, हमार आदमी जौन हइन, ई दोनों जने कौनो कमी नाई राखे हइन। और ई तो बात सही बाटे, जौन बिटिया दान दहेज लइके जात है, ओका सब हाथे पे लिए रहत है, हाथे पे। और जे नाई लइके आवत, तेका तो बहिनी बेकदरे सब करे रहत है। चाह में तोहार छोटकी तनकी चीनी कम डारे बाटे। अरे उ चीनिया डालत रही है, और हम ही मिनहा कइ दिहन है डाले के कि शुगर उगर बढ़ जात है। सुनन है कि बगलिया का जौन है वह फलानी कान के रहा है, उनके शुगर होई गे बाटे। ई कुल बहिनी बहुत नुकसानदायक हुआ, यही के नाते कहन है कि तनका कम डारा कर चीनिया। अब तो हम भातो कम खाइत है बहिनी। हाँ, शुगर उगर होई जात है तो बहुत दिक्कत होत है। हाँ बहिनी, ई शुगर उगर का बीमारी बहुत खराब हुआ है। चला अब कहि दिहु कल्लू के महतारी, तो हमहू अब तनका कम मीठ पीबे। नाई हम चाह जैसे पियत रहन चासनी, भेरी के राब का हो, अतना मीठ हम पियत रहन चाह। इहे मनाइत है कल्लू के महतारी कि बच्ची के हमरे जल्दी से ससुरारी से आई जाए, बहुत मोह लागत बाटे उनके। और सोची तो जल्दी से आई जाती तो नीक रहा है। हाँ, उ तो हइये बाटे बहिनी। अबहिन नवा नवा बियाह कइ दे तो याद अइबे करत है बिटियन के। उहो बात बाटे, अबहिन नवा नवा रिश्ता बाटे तो चली आवत ही, नहीं वैसे एक आध डेढ़ साल में एक आध लड़के पड़के हो जिहे तो उन्हों का छुट्टी ना मिली अपने घर ही से। तो हइये है बहिनी। छोटकी, ए छोटकी, छोटकी, अरे केउ जनी हऊ हरियन, आ वहीं से तनका आटा निकाल लेउ तू, सान लेइत ही बैठ के ही वरियन। तना सबेर होई गे, अबहिन ले उठी नाई का इन्हन दोनों? का हुआ बड़की जिज्जी? दुआरे पे बहार बटोर लगाए रहन है, आ छोटका नाई अबहिन उठी? अरे बहिनी, हम तो जानी तू तो अंदर में हो रूम में अपने, कुचरी उचरी लइके कहाँ सबेरे सबेरे निकर दिहू है। अरे बड़की जिज्जी, आज हम तुमसे पहिले उठन हैं। उठ के बाहरे दुआरा उआरा बहार भयन, अगवारा पिछवारा कुल बहार के गोबर ओबर हटाई के, जबले तू आधा खाना चढ़ावत रहू, तबले हम आधा काम निपटा चुकी रहन हैं। अच्छा बहिनी, आ छोटकी कहाँ बा? सोवत होइहैं वहीं से। उन्हीं के बलाई लियो, उन्हीं से कहि दियो आटा उटा निकाल के गुथुआओ उथुआओ, हम आपन काम सब कर आयन। बलाई लियो उन्हीं के। छोटकी, ए छोटकी, छोटकी, ए छोटकी, बहिनी, आटा निकाल लाओ, सान ले यहीं बैठ के। अरे बच्ची, हम तो सोचन तू भीतरी हो, और तू ऐसी कैसे निकर परू टप्पा से? हे बड़की जिज्जी, तुमके का लागत है कि मने हम अबहीं तक सोले हई? हमरे लड़के बच्चन का कपड़ा रहा है, टोपी, स्वेटर, स्कूल के ड्रेस रहा है, और मोजा, कुल तमाम कपड़ा रहा है, तो हम कहा कि आज घाम भय बाटे, तो डाल देई, सुबेरे जल्दी से धोई देई ताकि साँझे ले सुखाई जाए एकदम नीक के। उहे हम धोवत ओवत रहन हैं। एकर मतलब आज दुनो जनी सबेरे जल्दी जल्दी उठ गयो, हम ही देर लगाई दिहन हैं। हे छोटकी, जाई के आटा निकार के सान लियो। काहे के सान लेई, हाँ? बैठी तो हो चौधराइन खानी। काहे तू नहीं सान पावत हो? हमहू तो आपन काम कई के आयन हैं। अच्छा, हम चौधराइन खानी बैठी है, सुबेरे से उठी है, आगे पिछवारे कुल बहार के, टार के, गोबर ओबर कुल हटाई के, कुल काम कई के, खाली पाथे के बाटी बाटे, उहे बस छोड़े है। इतना कुल काम कई के चली आयन हैं। तुम काम कई के का आयु है? तू तो खाली अपने लड़कन का कपड़ा छाँट के आयु है। घर के काम कौनो करिउ है? काहे? लड़कन बच्चन का कपड़ा धोए नहीं हो तो घर का काम हुआ? कुछ भी कई के तो आया ना है। ई घर का काम नाई हुआ लड़कन बच्चन का कपड़ा धोइब, ई तोहार खुद का पर्सनल काम हुआ है। घर का काम है, अबहिन तू कुछ नहीं करे हो। जाई के आटा सान के लाओ। पर्सनल ना पर्सनल कौन काम होत है? काम तो काम होत है कि नहीं बड़की जिज्जी? यह देखा शुरू होई गई सबन का। रहे दे बच्ची लोगन, बहिनी लोगन, रहे दे। अब हम खुदे कई लेत हई, रहे दे, अब हम सान के ले आवत हई। जा, जा, तोहरे लोगन आराम करो, थक गई होबू, जाओ। भौजी, ये भौजी, भौजी, बहरवा निकरा। के हुआ बहिनी, चली देखी तो बहरवा। अरे रानी बहिनी, तू आई गऊ ससुरे से? हाँ भौजी, हम कहन चली आ हई, भौजी लोगन से मिली आई तनका। ले आओ, ले आओ, तनका पिढ़ई उढ़ई दे दे। रानी बच्ची बैठी जा तनका, नहीं कुर्सी उर्सी निकाल लाओ, बैठी जाए। अब का बड़की जिज्जी, रानी तो आ हई, अब बैठ जाए, हमरहू लोगन तो बैठा हई। और इतना चिकन मुक्कन कुल भय बाटे, बहारे टहारे हई, जैसे हमरे लोगन बैठा है, ऐसे इनहू बैठी जाए। का कहती हो भौजी? हम अपने ससुरे में जमीनी पे बैठबे न करी त पाँवे नाई रखी त हम अपने ससुरे में कुर्सी पे बैठी त कुर्सी पे। ले आ भौजी, कुर्सी पे बैठी और जमीनी पे तो अब नाई बैठब। बियाहे के पहिले के बात दूसर रहा, बियाहे के बाद के बात दूसर बाटे। ओहो, अबहिन चार दिन ससुरे में गए भय नाई, इतना वो होए लाग बाटे। मने बताओ, अबहिन केतना दिन भय बाटे ससुरे में गए? ई तो लंदन के महा विक्टोरिया होई गए हैं जैसा लागत बाटे। देखत हिउ बड़की जिज्जी। अरे त का भय, बियाहे के पहिले के बात दूसर रहत है, बियाहे के बाद के बात दूसर रहत है। ले आ, ले आ, कुर्सी उर्सी ले आ, दे दे। ले आ भौजी, ले आ कुर्सिया। हाँ, जमीनी में बैठा के हमार आदत छूटी गए। हमार सास नीचे गोड़ा नाई रखे दिया थे, यही नाते हमार बैठे के भुईं अब नाई आदत बाटे। बस करो बच्ची, अबहिन चार दिन भय नाई ससुरे गए, तोहार इतना जल्दी आदत छूटी गए? अरे ले आ, ले आ कुर्सी बहिनी, ले आ। जाइत बा बड़की जिज्जी, लाइत है कुर्सी। अरे ठीक है रानी बच्ची। हाँ भौजी, बैठ तो गए न कुर्सी पे। बकिर हमरे हियाँ ई वाली कुर्सी नाई बाटे, उ जवन गद्देदार कुर्सी बाटे मुलायम मुलायम कि का बताई, हमार सास कहत है कि यही पे बैठू सोफा पे, सोफा पे बैठू, भुईं ना गोड़ उतारियो। इतना हमार सास मोहात है, कुछ पूछो ना। बच्ची, तब तो तहार दुल्हा मोहात होइहैं। अरे भौजी, कुछ पूछो ना, हमार दुल्हा इतना मोहात है, इतना मोहात है कि कुछ पूछो ना। मजाल है कि एक गिलास अपना पानी लेके हम पी लेई। सब चीजी का व्यवस्था बाटे, कुछ पूछो ना। सोफा पे बैठे बैठे सब कुछ, खाना तो खाना आज तक का हमार सास बनावे नाई दिहे बाटे। सब कहत है कि बैठी रहो, और तुहें जब सब मिलत बाटे तो का जरूरत बाटे करे के? भौजी, कुछ पूछो ना, हमार सास इतना फल फूल खिलावत है कि कौनो जवाब नहीं। कहत है कि हम अपने पतोहे के खियाए खियाए तंदुरुस्त कई दी, मोटवाई देई। हमार पतोह इतना नीक बाटे। अरे भौजी, इतना अच्छा हमें ससुरार मिला बा, घर परिवार, कुछ पूछो ना। इतना तो हमार मयका नाई नीक बाटे, इतना तो हमार कबो महतारी हमार ख्याल नाई करे हुई है, जितना हमार सास ख्याल रखत ही हमार। अरे बच्ची, अबहिन नवा नवा बियाह भय बाटे, तो सब ऐसे नीक नीक रहत है। बदिया में कुछ दिन बीतत है, जब 2, 4, 6 महीना, तब तो कुल पता चलत है। नाही भौजी, ऐसन कौनो बात नहीं बाटे। इतना अच्छा हमें परिवार मिला बाटे, इतना हमार सास, ससुर, देवर, देवरान, जेठ, जेठानी, हमार जौन हमरे हस्बैंड हैं, वह इतना अच्छा हैं, इतना अच्छा परिवार हमें मिल गया बाटे भौजी कि अब हमसे कुछ पूछो ना। और इतना अच्छा हमारे माई बाबू दिया लइके खोजतीन, तबो न पौतीन। जे केहू हमार रिश्ता लगवाए बाटे भौजी, तेका तो हम दिनों रात धन्यवाद देते रहित है दुआ कि बहुत नीक रहीन, भला आदमी, तेहू बहुत खुश रखिहैं। सही भौजी, बहुत ही अच्छा परिवार मिला बाटे हमें। चला बच्ची, बढ़िया बाटे। यही तरह ससुरार मिले सबके, तो बहुत बढ़िया बाटे बहिनी। तारीफ तो बहुत करत हो ससुरे के, बस जैसा तारीफ करत हो वैसा बना रहे, बहुत बढ़िया बाटे बच्ची। हे बच्ची, 4-6 महीना बाद मिलियो, तब ही लागे बतायो कि कवन हाल चाल बाटे ससुरे के। हाँ, हाँ भौजी, काहे नाई आइब? आइब काहे नाई? सही बतावत है भौजी, हमार आवे के मन बिल्कुल नाई कहत रहा है, लेकिन तो हमार महतारी फोन करिस कि चली आवा, पर हमार तो बिल्कुल नाई आवे के मन कहत रहा है। हमार सास तो नउवे नाई लेत रही हैं जाए के, कहती चल जाबू तो नीके नाई लागी। बताओ ले भौजी, हमरे कमरवा में चारों तरफवा हीटर लाग बाटे। मालूमे नाई चलत कि तनको भर ठंडी बाटे, मालूम चलत है कि गर्मी के महीना बाटे एकदम से। अब बताओ, इतना अगर सुख मिली है तो केहू का आवे के मन कही? हमारे सब कहत है कि का करे जाबू हुआँ। आवे के मन नाई कहत रहा है, लेकिन तो हमारे अम्मा जौन है पूजा उजा करवावे के रहा है, यही मारे चली आयन है। ए बच्ची, दुल्हा तोहरे आ हैं? हाँ भौजी, आ हैं न, दुआरे बैठा हैं। हम कहन अब आ है तो चली भौजी लोगन से अपने मिल भेंट कर आई। हे भौजी, अब की जाब तो अब की हम आइबे ना, 2, 4, 6 साल नाई आइब। और ससुरे इतना हमें नीक लागत है, हियाँ आओ तो मने नाई कहत हमारे। मानियो ना बड़की भौजी, हियाँ जिंदगी में कबो काफी नाई देखे रहन। हियाँ जाए के बाद सुबेरे काफी, दोपहर काफी, संझा काफी, सब लोग वहीं सोफवे पे लाए लाए दिए थी ना। हमरे रूमे में हीटर लगा है चारों तरफ, एकदम जान लो कि गरमे गरम रहत है। हियाँ जब से आए है तब से गुर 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 कपते है ई भौजी, का बताई दे एकदम से। चलो बच्ची, तोहार ससुरार जौने हिसाब से बतावत हो, बहुत बढ़िया मिला बाटे हो, और ऐसे बना रहा है। भौजी, हमार सास इतना गजब का हलवा बनावत है कि अब पूछो ना कुछ। उ काजू बादाम, किशमिश, कुल इतना ढेर ढेर डारत है कि का बतावे। कहत है कि होले पतोहा खाए लियो, और कहत है कि पतोहिया हमार खाए ले तो तगड़ी तंदुरुस्त बनी रही ऐसे। ये तो हलवे हलवे बनावत रहीन है, इतना नीक नसीबो नहीं होत रहा है तबो, जितना नीक हमार सास बनावत है। बहुत हमरे सेहत पे ध्यान देत है, बहुत ज्यादा हमार सास। चला बढ़िया बाटे, इतना नीक सास तुम्हें मिली बाटे बच्ची। यही मेर सबका सास मिले इतना अच्छी, इतना माने जाने वाली, जितना तुम्हें मिली बाटे बहिनी, बहुत बढ़िया बाटे। हेलो। कहाँ हो यार बेबी डार्लिंग? और हमारा यहाँ मन नहीं लग रहा है, और जल्दी आओ, कब चलोगी? अरे आवत है, आवत है। यही बगलिया भौजी रही हमार, बहुत फेवरेट भौजी लोगन है। यही बगलिया मिले आ रहन है लगन से, आवत है। केकर हुआ बहिनी बच्ची फोनवा? जानो तोरे दुल्हा क हुआ का फोनवा? हाँ, हाँ भौजी, उन्हीं क हुआ फोनवा। तनका हैंड फ्री करो फोनवा बच्ची, तनका हमरहू लोगन सुनी तोहरे दुल्हा के आवाजिया। हाँ, हाँ भौजी, काहे नहीं, ले कह दिहन फोनवा। अरे यार डार्लिंग, कब चलोगी? और चलो, हियाँ हमार मन नहीं लग रहा है तोहरे बिना। जल्दी चलो। मम्मी फोन करे रही हैं, कही हैं कि जल्दी से हमरे पतोहिया के लइके आओ, हमार मन नाई लागत बाटे हियाँ। जल्दी लइके आओ, चलो जल्दी। बहुत मोहात है तोहार दुल्हवा। अच्छा ठीक बाटे, ये भौजी लोगन बैठी रहन है, अब आइत है। अच्छा भौजी, हम चलत हई ना, हमरे बिना वो जइहें नाई, जाए बाटे घरहूँ ऐसे, यही के नाते जात हई भौजी। अच्छा, सब भौजी से प्रणाम, जात हई भौजी। ठीक बाटे बहिनी, चला तू जा, बस खुश रहा, ऐसे जैसे बतावत हो वैसे हंसी खुशी से रहा, और का चाही बहिनी। जा ठीक बाटे, खुश रहा बहिनी। नानी लोगन, अबहीं तोहरे लोगन का खाना नहीं बनबे? ए, वहाँ पिछवारे बैठ के अगोरत हई तब से हम। हाँ? अरे मोरी रे मैया रे मैया, उहे रनियवा आई गए रही, वही से बतलाए लागेन सब जनी, यही मारे गएन कुल भुलाए कि अबहिन खानो बनावे के परा है। अरे चली देखी बहिनी, सब्जिया धरे रहन है, उहो न जरि गए हुए। जैसे लागत बा कि सब्जिया महकत बा जरे लाग। सासू अम्मा, बस 2 मिनट, 2 मिनट कुल होई के बाटे, अब सब खाली रोटिया बनावे के बाटे। चला बैठा, अब हम लइके आउते हई। होश नहीं बाटे तोरे तीन के तीनों जनी के। मने बताओ, हाँ, सब्जी जर के गिन्हाए लाग, तब वो लागे हम वहाँ से आवत हई उठ के। और इनके सबन के तीन के तीनों जनी के परपंच करे से यस दिमाग नहीं बाटे। मने बताओ, केहू आइ जाए तो केहू आपन काम बूते रोक देई करे के। यस इनके सब जनी है अपने मन के। ई सब्जी के खाई, हाँ? बताओ, हाँ? बताओ तनी। हे सासू अम्मा, तरा के जरी के वही उपरा उपरा के खाए लेवा जाई सब जनी। उ सब्जी उब्जी हम ना खाबे। जरा जरा सब्जी, सड़ा गला, के खाई उ सब्जी? अब हमें खातिर आलू भूजो और टमाटर भूजो और बढ़िया से भरता लगाई के, हमें रोटी और चोखा खाबे हम। बढ़िया से धनिया उनिया पीस के, लहसुन वहसुन, मरचा वरचा, बढ़िया चटकदार चोखा और रोटी लेके आओ, हम उहे खाबे। नानी लोगन पंचायत में जुटी रहा थी, पंचायत में। ये सब के एतना नाई ध्यान रहा था। अरे तो का करी, उहे रनियवा आई गई रही है, और वही में सब बतुआए में जुट गए रहा, नाई केहू दिमाग काम कियस। बनाई देवा जाई भरती भरता, ई नाई कि वही में से ऊपर ऊपर का सब्जी खाई लेई। बावन मेर का कला आवत है इनके बूढ़ो के। अरे तो मनई आई जाए तो अपन मनई काम धंधा भुलाई जाई। देखे ना आ रही बैठी रही तो का तोहरा सबन काम धंधा भुलाई जाए के चाही? अरे तो का करी, उ अपने सासुरे का बड़ाई करत रही है, तो केहू अपने सास का बड़ाई करी है, तो कान लगाए के ध्यान से सुनही के पड़ी। ओकर सास इतनी अच्छी मिली है, हमरन के सास तो इतनी अच्छी मिली नहीं है कि हमरे वो लोगन बड़ाई करी। हमार सास तो ऐसन है ये नहीं है कि हाँ बड़ाई करे लायक है, नहीं हमहू तो बड़ाई करी सबसे। हाँ नानी लोगन, हम तोहरे लोगन के खाए रही था, हरदम चबाए रही था, एक नाते तो हम तोहरे लोगन के लायक सास नहीं है, अच्छी सास कहाँ बन पाइब, जैसन तोहरे लोगन का चाही। हरदम जितने कुल चीजी का छूट दे दिए है ये, जैसे मन का खा पियो नहाओ धो, और वही नाते हम बेकारे है, हम बड़ाई करे वाली सास थोड़ी ना है। अरे वह लायक काम करी तब ना मनई बड़ाई करी, वह लायक जब काम नाई करी तो काहे का बड़ाई करी? ओकर सास बाटे काजू बादाम, फल फूल कुल चीज खियावत है। हीटर चारों ओर ओकरे कमरा में चलत है, हमेशा सोफा बैठी रहत है, मोजा वोजा लगाए रहत है। ओकर सास एतना सेवा ओकर करत है, जवन एक दाईं साड़ी पहिन ले, उ दोबारा साड़ी ना पहिने देती उनकर सास। रोज नई नई साड़ी निकाल के देत है बक्सवा में से, ओन्हे पहिने के। हमरो लोगन के कहियो बुढ़न चोदी है नई नई पहिने के, तर त्योहार के तो तोहरे हाथे से मिलबे नहीं करत, तो यस मिली नई नई साड़ी पहिने के। मने बताओ, ओकर सास सूट पहिने के इजाजत दिहे बाटे, सूट पहिने थी। ओकर एतना उ बाटे खाए पिए के, हमरे लोगन के बाटे गाय दूध बाटे घरे, ओका तो खाए के नाहीं मिलत। ओकरे हियाँ तो चाय नाहीं, कॉफी बनत है, कॉफी। हमरे हियाँ तो चायो मुश्किल से मिलत है, उहो करिया चाय मिली। भैंसी के दूध बाटे तो न डेयरी पे दे उठत है, और ओकर पैसा तो बुढ़ंचा खोस लेती अपना बैंक अकाउंट में, तो कहाँ से मिले? अरे, का मोर मुँह ताकत है? चल हट। सासू अम्मा देखत रहन है तोहर मुँह कौने मेर का लागत है, कई मेर का भय बाटे मुँह। नानी मोरी, अपना अपना करनी नाई देखत जाती कि कौने मेर का हमरे लोगन हई। चली है सास का बुराई करे, सास का। चली गई बुढ़ंची, ऐसे आवत करकरात, दूसरे का ऊ करत। कह दिए तब चली गई मुँह टेढ़ कई। अब